चल बिटिया, चल, चल फूफा के यहाँ आज आए हम सब। का फूफा? अरे का हो भैया ऋषिकेश उपाध्याय, आवा। अरे फूफा। बैठा, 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 बैठा। गोड़ धर बिट्टी फूफा के, पालागी फूफा। मस्त रहा, मस्त रहा, मस्त रहा। बैठो, बैठो, बैठो। अरे नाथ। और बताओ भैया। और फूफा, अरे का बताई फूफा, पानी ओनी बड़ी दिक्कत हमरे यहाँ होई बा। तो हम कहे चली फूफा के यहाँ एक दो दिन रुकी, वहीं खाई पी, लड़की बच्चे परेशान हैं और इनके मम्मी गई हैं अपने बहिनी के यहाँ। इहाँ हुआ, ये का हुआ बिटनिया? हाँ। अच्छा, इहाँ रहे लगा त का। अच्छा, बैठा रहा, जब पानी वानी लिया है। पुआ ना दिखा रहे फूफा। अरे, का बताई तोहसे, तो हाँ, भूले गए, आपन विपद बताई देई, तब फिर पानी लियाई। हँसा जिन बिटिया, कुछ न पउबो, पुआ तोहार ना आइ बा, गई है बहिनी के यहाँ अपने। बहिनी के गई है? हाँ, 2-3 दिन का। बताओ, हम बताए बहिनी के गई, तो ना हम बहिनी के चली गई। का बताई, अकेला ही है जाने भैया। तब? अकेला ही है, बड़ा दिक्कत होता खाना चलो, खाना। कौनो बात ना, आप बाटा, हम सब मिलके अपन कुछ न कुछ बनाई खाई लिया जाए। अच्छा, ठीक बा, बैठत जा। हाँ, फूफा। पानी वानी रखे, पी ले लिए आवत है। हाँ, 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 फूफा, ले आओ, ले आओ, ले आओ, आज तोहरे हियाँ हम सब आए हैं। अरे, तबीयत नाहीं सही चलता भैया हमारा। हाँ, बुढ़ाई बेर शरीर है भाई, अब हमेशा जवानी थोड़ी रहे। बात तो सही है। कहो कौशकी बिटिया, तोहार फुआ त बाटिन नाई, नाई तब तक पकौड़ी उकौड़ी छनबई करती। हला पानी पी ले जा। वाह रे फूफा, वाह। फूफा कुछ ले आए ना मिठाई उठाई? कुछ ना बा, घरा तो फुआ जात रही, जौन गुड़ उड़ रहा पड़ोसियन के देहे गई। हाँ, हाँ। कि खराब हो जाए, हम गुड़ तो खाई नहीं जानते ही है। अच्छा। तो इसे पी ले जा भैया, अरे। चलो ठीक बा। हाँ, पी ले जा, तू सुन घरे के मनई अरे है। चलो ठीक, कौनो बात नहीं। अच्छा। पी ले जा, 10 गिलासिया धई दे रे। चला ठीक बाटे। पी लेत गए? 10 गिलास उलास धरी पी ले बिटिया, और कुछ ना मिले बा। फूफा? हाँ। कैसन ई पगड़ी उगड़ी बान्हत है, कैसन गमछा उमछा, कतौ तैयार होता का? रुको जरा। ए देखा जाना भैया। हाँ। का बताई, जौने बवाल में तू पचे आया, न गत के मीठा पानी खियाई पियाई सकत है, न कुछ। कहा फुआ नाई है, हम जात हई तनी समधियाने फोन आइ रहा। कहो राजू फूफा, हम सब देखत है, लड़किया बच्चा लइके तोहरे हियाँ आए, अब तू जौन आज जाता समधियाने, यस के शोर करता है। का करबे बतावा, जब हमारा यहाँ ठेकान ना आइबे घरे, तो आप फुआ ही नहीं आई। तो तोहार स्वान के कहाँ से कही कि रह? सोचत हई, चलत हई, 2 दिना वहरई खाबे समधियाने, फिर वहर से लौटब, तब तोहरे ओरी आऊ भैया, जाने? तो तू फिर हमरे ही फिर अउबे घूम। हाँ, तब तक तोहार पानी वानी जौन ना प्रॉब्लम बा, हो इसका तो हल होइ जाई, आवई लगाई। चला तब आवा, चली, हमें देर होता के। चल बिट्टी, ले ले, ले ले बिट्टी की, ले ले, ले ले। बिट्टी, चल। अरे वाह बिट्टी, सोना है, चला, चला घरे अपने। चल बिटिया, चल। चला जा, चल, चल। यहाँ हमार सक ना तबीयत ना सही बा बिट्टी, जानू। हम चला। से गया गुजरा है। चला, चला। चला। चल भैया, चला आवा फूफा। हाँ, चला ताला वाला मार दे तनी। भैया, हम नात रिश्तेदार कई सब गए, जौन बा है, आवत गा रहन हमरे यहाँ रहे 2 दिना। ई ना जानत हन, यहाँ हम अकेला ही परेशान वैसे ही है। चल। ए चंदन बेटवा। अरे फूफा तो कह रहे हैं 2 दिन बाद आज ही आइए का? का फूफा आइए? अरे राम। अरे आवा, आवा फूफा, पा लागी। मस्त रहा भैया, मस्त रहा, मस्त रहा। बड़ी जल्दी आइए, हम तो कहीं 2 दिन बाद कह रहा वही के। अरे का बताई है, देखा, जहाँ गा रहे समधियनवा ना, हाँ, हाँ। वहाँ का हमर व्यवहारवा अच्छा नाई जमा। जानत है जब चला, कौनो बात ना, ने आइया तो। हाँ। आवा, चला, बैठा, आवा। जाने भैया चंदन बेटवा। हाँ, हाँ, बैठा, जब बैठा। बात व्यवहार सही रहत है, एपे, एपे बैठा, सोफो बैठा, सोफो। अच्छा लगत है, हाँ। तब कतौ रहे में अच्छा लगत है। बैठा। हम एक दिना रहे, भारी पड़ गए वहाँ रहे में यार चंदन। हाँ। अरे हम कहा कब भागी जौन बा तोहरे यहाँ, बोलू क्या 2-4 दिना रहब, 10 दिना रही थे, हमें कोनो फर्क नाई पड़त भैया। नहीं, ठीक है। कुछ लाए हैं, मिठाई उठाई दे दी? नाही, कहाँ, कुल दुकानिये बंद रही, दुपहरिया में चल दिया ना। ये लोग बहुत रोकत रहे, हाँ। रुका, रुका। अरे, हम अपने मन में कहा कि हाँ, एक दिन और रुकब तो हमें पानी चढ़ावे के पड़े, बकायदे से कुछ खाना ना पीना जौन बा जाने। वैसे जैसे अलगर्जू टाइप के रहेन हो, वो पचे सब दिन वैसे ही रहेन सरे, जौन बा झूठे हम चले गए वहाँ जाने। अच्छा रुका, देखी कुछ जौन है व्यवस्था। नया रिश्तेदारी काहे की होत है? हाँ, सबसे बढ़िया पुरानी रिश्तेदारी भैया चंदन। नहीं, नहीं, ठीक है फूफा, बैठिए, हम देखी रच के तो। सत्या? का हो? का है? अरे, फूफा आई हैं। फूफा आई हैं? अच्छा, तू तो कह रहे फूफा समधियाने गए। अरे, कहा था ना, वहाँ उनका ठिकाना ही नहीं, उनका वहाँ जम्बा ही नहीं, किया व्यवहार ही नहीं, उनका सबके निक बा, भाग के चला आए हैं आज ही। अपनो यहाँ पानी बड़ी समस्या बा, जाने। अब मनई बहरे से मंगाए तो अपने सबके मना, एक तो फूफा इतना इतना खात है। जाए दे, जौन खात खात है, का किया जाए, कैसे बतावा? एक काम करा, उनका नाश्ता पानी कराए के, हाँ। ओकरे बाद कहि दा हम सबे जात है ससुरारी, है ना? हाँ, अब बैग वैग लेके हम सबे ससुरारी चल जाए, उन्हों चला जाए, कहिए इमरजेंसी में बुलाए हैं सत्या के। अच्छा। हाँ, सत्या के मम्मी जाए के पड़े, बहुत जरूरी बा फूफा, ऐसे बहाना बनाइले, है ना? चलो। नहीं तो यहीं रहिए, पानी दान नहीं, नहीं जाना तो भट्ठा बैठी जाए। हम सबे दू दू रोटी खाए तो फूफा इतना इतना खाते, के खवाए उनका बाहर से इतना। और तंदूरी उंदूरी तो 8-10 ठे दबाई देते हैं। चला ठीक है, देखिए उनका बोल देते। ठीक बा। हाँ। ए फूफा। का हो भैया? कुछ चाय नाश्ता आपका करवाई देता ही। अच्छा। असल में हमरे ससुरारी से इमरजेंसी में फोन आई बाटे, उनके केहू के पड़ोसे बहुत ज्यादा तबीयत खराब बाटे, जाना, उनके चाचा उचा के, तो वह जात है हम सब देखे, तो हम सब रहबे न। ए कौशिक बिटिया, जा फटाफट बिट्टी के तैयार करा, तू तैयार हो, चले के बाटे मामा का, नाना की, ठीक बा? तैयार हो जल्दी जल्दी, मम्मी तैयार होता ही। तो जाना फूफा, आप चाय नाश्ता कइले, और ओकरे बाद चला आप वहीं और छोड़ देबे, अपन वहीं से निकल जा घरे, जाना। काहे से कि हमहू सबे रुकब न, रहबे न, तो अब अकेल का करबा? बात तो सही है। एक काम करते हैं ना। का? तू पचे जा, हम चाय पानी कराए दे, कुछ खाना पीना तो बना के तो पे जाता, तो हम खाए के ही पड़ा रही। अरे यार। पानी ना आवत फूफा, का बने? वही बता दो, 2 दिन से पानी ना आए बाटे, ही नाते हमहू से बाहरे से मंगा मंगा खात रहे, और रहित माल कुछ व्यवस्था कई जात है, लेकिन अब जात है पानी उदानत ना रहे, का करबे? ठीक है फूफा, रुको, आपके कुछ चाय नाश्ता लेता आई हम, बैठा। ए फूफा, ला, पानी पिए, पानी पिए ला। का किया जाए, पानी की बड़ी समस्या बा फूफा, 2-3 दिन से। यही में हमरे ससुरारी से देखा था, फोन आई है। अब इमरजेंसी में भाई देखा, नात रिश्तेदार हन, मना ना किया जा सकत फूफा, जाए के परबे करे। तो जाबे? अब जाए के परबे करे, तैयार होता ही। चला तब फिर हम चलत है, का करब? हाँ, का करबा भाई? चला तब फिर। ला, तो आओ खा फिर ले। आया फूफा, ऐसन कोनो बात ना आई ने। ठीक। तो आज घर ही है। तो आओ हो, फिर आओ। आया तो फोनवा के तो फिर आउब हम। हाँ, हाँ, ठीक, ठीक फूफा। ठीक। चला ठीक बा। कुछ नाश्तो वास्तो की व्यवस्था करवा? नहीं, नहीं, रहा तो वही रास्ता में कइ लिया जाए। अच्छा, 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 अच्छा। चल, जब पानी ना आवे तो नाश्ता का वही रास्ता में कइ लिया जाए। चला, ठीक बा।